का दादा, जिज्जी अस्किता कहूँ आई गई? या ललका जिज्जी, सखी हो, हमरउ सुहाग रात जियान कई दिहलै सखी हो, हमरउ सुहाग रात जियान कई दिहलै। हे चुम्मा लियावै म्या राजा जी बिहान कई दिहलै। ओए रे। ई का दादा, जिज्जी अस्किता कहूँ आई गई? या ललका जिज्जी, अरे बड़की जिज्जी के जगौतियो नहीं, आज चिरकावा बहुत भीतर छुई, चल के इंतजाम करो। अरे दखिनहिया, ऐसा बैठले हमहू ही बैठले जिज्जियो, और हमसे बतुआते बतुआते इनके ओंघई लाग गए। ये हमें अब न जानी कैसे सबके ओंघई लाग जात है दादा। तनी भर कही है करिहइयाँ सुहराव, करिहइयाँ सुहरावे लागे नन के। बस आँख मून ली, घों घों नाक करे लगी, तो तू आई तब तनी भर नकिया बंद भा है। आ जिज्जी, हमरे नाई कुल मेरा ओंघई लागत कि चाहे जहाँ वल्लो तुरंत आए जा नीन। झट सेती जगाई का लइका चलाओ, दोनों मिली भीतरा हई, कोइली मुइली। जानियो, बूढ़ा हमसे कही है कि जाओ हेरो कहाँ ही सब है। जिज्जी, या जिज्जी, जिज्जी, अरे आज चिरकावा बहुत भीतरा छुई, तोहरे ऐसा ओंघई लाग जाता चाहे जब, उठो ही। अरे वही पर पर मुड़ो कर दादा, सुते दे तनी। आ जिज्जी, मेर घोड़ा बेचे हियो, कुंभकर्णवा होई गयो। अरे दादा, पहिले झोंक तो नकियो बाजा है, और जैसे तू आए हो दखिना, तैसे नकिया बंद होई गए, बोला बुआ। या जिज्जी, उठो, ई बूढ़ा संदेशा भेजे ही दखिना से। चलाओ, कोइली मुइली भीतरा हई। अब काव बहिनी लोग, न जागे इतना दुख, न सोवे इतना सुख। जिज्जी, चलो, चिरकावा बहुत भीतरा नहीं छुई आज, बूढ़ा कहीं जा जगाए दो, इंतजाम कराए ले सब मिलकर। हे हाँ हो, हम तो भुलाई गए रहन, चलो दादा। या दखिना, उहाँ हमार चप्पलवा तनिक लतवा से अत्ते कई दे तो पहिन ली तब चली। हे, तख्तवा के नीचवा चला गा है। ललका जिज्जी, तख्तवा के नीचवा चला गा है ना, रहाई जो कौनो लड़कन से निकरवाए देबे तब पहिन लिहो, चलो दादा झट से। चलो हो, घर ही बा कहूँ चला ना जाए चप्पल सप्पल, चलो उतरो दादा। हो दुल्हिन लोग बने ऐसे जोरा झार भीतर छुई लेबो कि कुछ गइबो बजइबो करबो, ऐसा ना ठिकात है भाई। अब मौसी जे भीतर छुअत है तेसे कहो, मने बगले बैठी बा बहिन हमार देवरानी, और गाना जेठानी सुनावे। अरे दादा, कोनो नाव लइके ही गा रखा, दोनों जनी मिलके गाय दियो ना। तब और का, ऐसे झूरे झार भीतर ना छुअक चाही। हाँ, तनिक आज मन मन साइन करो दोनों बहिन तो। दीदी रे, तो गाय दे तो हमरे हुआं सनाई है, नकिया पुछिया कटि जाई, इज्जतिया बचाई ले। हरामजदनियो, नहीं तो यही नाते तो फोन फोन करके तुमसे काल करत रहन, ये मुइली गुन ढंग सीख लिए, गावे बजावे सीख लिए, ससुरे में यह कुल कामे आवत है, तब चार ठे सखी लेके गांव भर में कड़ी लाचत रही, अब चली गाना गाय के हम तहार इज्जत बचाई नहीं। अरे दीदी, आज कुछ गाय दो, बिहान से याद कर लेबे। ठीक है, तो ऐसा टरंडम केहू गाना नाई हुआ सब जात, जवन अटर सटर आई वह गाय बाज हम। और देखो मरे लगे ही ना कहो हमरे ऊपर गावत ही। हे बहिनी, कवन बात दोनों बहिन में होए लाग हो, नाई गइबू बजइबू दादा? गाय थे बड़की माई, एकर तबियत नाई तनिक ठीक है, कहती बा दीदी तुही गाय के शुभ कई दियो। अरे तो ऐसे का, दुई बहिन में चाहे जे गाओ, ओकर कौन बात है? शुरू कराओ। आज हरामजादा मोइला के ऊपर गाय घबराए नाई है। नैहरे रही तो फोन फोन करत रहन, बहिनी रे गावे बजावे सीख ले, ये कामे आई। ये कुछ ना सीखी, करिया थी गाँव भर में। ये सुना आधा हमार गाना इन्हीं के ऊपर गई भाई आज। सुनो सब जनी, गावत भर बोलेउ ना। हाँ, हाँ, केहू नाई बोली। सखी हो, हमरो सुहाग रत जियान कई दिहला। सखी हो, हमरो सुहाग रत जियान कई दिहला। हे चुम्मा ले आवे में देवरू जी बिहान कई दिहला। हे चुम्मा ले आवे में राजा जी बिहान कई दिहला। अरे बाप, ये हमार बहिनिया कैसे जान के कि है कुलवा के रहे? लागत है कहूँ दपक के सुनत रही। अरे बाप, हमरे ही ऊपर गौतो ही। एक टोक और, एक टोक और, बहुते मजा आया सही मा। पूरा गाए। अरे घूंघटा उठावई में 3 घंटा लागैला, लसर फसर रातिया भरवया तो बतियैला, कि उल्टा सीधा काम कई कई परेशान कई दिहलाई, कि उल्टा सीधा काम कई कई परेशान कई दिहलाई। चुम्मा लेवाही में राजा जी बिहान कई दिहलाई। सखी हो, हमरउ सुहाग रत जियान कई दिहलाई। सखी हो, हमरउ सुहाग रत जियान कई दिहलाई। हे चुम्मा लियावै में राजा जी बिहान कई दिहलाई। आई रे दादा, सारा बतिया हमरे सुहाग रतवा का कान कैसे दीदी जानत ही, एकदम से हमरे ऊपर बना बना गावत ही, हम का करी दादा? केकरे ऊपर गाय जाता बाबू? जेकरे ऊपर गाय जात है, ते खूब बूझत होई। हम गाई थे, खाली सुना, एक टोक और है। हाँ, हाँ, सुना, सुना, मजा आवत है। गजब खजाना पतोह है आई बाबू। अरे, मुड़ा जा बाबा, नल तब गोइल। चिरका हे देवरो मुइल के जियरा जराइन, तो मुइल के सोचल अरमान सब ढुआई दिहाला, कि मुइल के सोचल अरमान सब ढुआई दिहाला। हे चुम्मा लियावै में, हे चुम्मा लियावै में देवरू जी बिहान कई दिहला। हे सखी, मुइल के सुहाग रत जियान कई दिहला। हे देवरू, देवरनिया के सुहाग रत जियान कई दिहला। लसर फसर बाटी आवै मा बिहान कई दिहला। हाँ, लसर फसर बाटी आवै मा बिहान कई दिहला। अरे दादा रे, गजब जोड़ के तोड़ बाबू। हमार बहिनी, एतना हँसी लागत है, कहूँ देखि तो नाहीं आए रही हूँ। हमहू के लागत है देवर देवरानी के सुहागरात देखा चली गए रही। कोयली देवी होई, कोयली देवी कुल के थाह राखी था। जाओ दीदी, पूरा बतिया हमरे ऊपर गायू, हाँ, कैसे जानियो? काहे कैसे जानन, तहार कोठरी हमार कोठरी सटला है तो जनबो नाहीं करब। तो सुनो सब, हमहू गाय के शुभ करब, काहे से भीतर हम छुआए जात है तो हम ना गायब तो हमार कैसे निभाई, कुछ अशुभ अशुभ होइ जाए, हमहू गाई थे हुआ सोई गए एक ठू। हाँ, हाँ, गाओ, मने मनसाइन हुए करती तो बैठी है हमरे लोग की मौजे आवे। हाँ, थोड़े तुहू सुनाओ, ओकरे बाद तरकारी काट जाए। चलो बाबू, आज छोटकी गाना सुने मिली। सुन लिया, बनिहाल करिया में गाय के। चलिए, हमार रिकॉर्ड तोरे, हमहू गाय पीते छुई के शुभ करब। सड़िया ले आई दया समानी, सजना हम जाबै नैहरमा, जाबै नैहरमा, हाँ जाबै नैहरमा, जाबै नैहरमा, हाँ जाबै नैहरमा। सड़िया ले आई दया समानी, सजना हम जाबै नैहरमा। अरे सग्गै बहिन हमका रोज गरियावै, नरक भवा जिंदगानी, सजना हम जाबै नैहरमा। सड़िया ले आई दया समानी, सजना हम जाबै नैहरमा। हो देखो, ये तो हमरे ऊपर गावे लागी। अच्छा, एक टोक और गावे का भुलवावे कोशिश ना किया, जानी कि नहीं तू नहीं हमरे ऊपर गाए हो सुहागरात गनवा। गाय लेवे दे रे कोयली, गाय लेवे दे यहू बेचारी का। गाओ, गाओ। हाँ, गाओ तो गइबे करब, एक टोक और है, सुनाओ। मजा आई गए, जोड़ के तोड़ ऐसे चाही। अरे कहो नाच कान के कर मुँह देखी कब उठी रहन, बड़ा बढ़िया दिन गुजरी। अरे जेठा जेठानी रोज झगड़ा मचावे, हमका बनावे नौकरानी, सजना हम जाबै नैहरवा। सड़िया ले आई दया समानी, सजना हम जाबै नैहरवा। अब बड़ा बढ़िया गाय दुल्हनिया तहूँ। पहिने तो ही आसमानी साड़ी कै ठो चाही। और कब तुमसे झगड़ा करे ना हो, कब गरियाया ना हो, और दोनों परानी हमरे कहा थू तुम। अरे हे बहिनी, दोनों जनी बाजी ना पड़े दादा। अरे ई गाना हुए हो, हे कोयला, तू नहीं गाई ओकरे ऊपर, तो वो तोरे ऊपर गाई दिस। अब कैसन झगड़ा? हाँ, सोचत रही हम ही एक ठो कलाकार है, हमहू मने मन बनाए डारे तुरंत। तू हमरे ऊपर बना गए तो हम तोहरे ऊपर बना गए, बात खत्म। दोनों जनी गाना बढ़िया रहा भाई। अच्छा, तो सभे जनी अजमावे के कोशिश करत रहू नहीं कि के निक गावत है के बेकार। ओ तो मने दादा यक्का घर का दोनों बहिन हुआ और यक्का घर मा बियही उठियो, तो के नाई अजमाई कि के हुन्नरी है के नाई। अच्छा, तो कंपटीशन करवावत हो बैठे बैठे सब जनी। तो चलो, अब कंपटीशन होत है, हम जैसे गाइत है, दोबारा वैसे ही हमसे गवाओ और फाइनल करो कि के निक गावा। हे, ए हो राजा जी, हो एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हे, ए हो राजा जी, हो एगो खून कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। चला, दियो कट्टर। यस गावे मा मस्त होइ गई कि टक्कर का कट्टर कहत ही, कहत ही चलो दियो कट्टर, टक्कर नाई कह पावत ही। अरे अच्छा, हम नाई कह पाई थे, तू हमरे गत गाय के तो देखाओ, गाय तो तू लेत होबू। चलो हम नाई कह पाई थे, तू कह लेत हो बस। अब तो दूध का दूध पानी पानी होई। हे, हे हो राजा जी, हो एगो फोन कई दा, अपने ही हाथे हमार खून कई दा। हे, ए हो राजा जी। अरे बाबा राम जादी कान से गाय लेथी। सुनियो। चलो बताओ सभे जनी देवरानी जेठानी मा के नीक गावा। अब तो बाऊ, ई तो समझे में बड़ा मेहनत लागी। गावे का तो दोनों जनी नीक गायू। हाँ, बात सही है बाऊ, दोनों जनी नीक गायू है। हमहू के लागत है दोनों नीक गाई। हम्मे तो छोटको का गनवा और नीक लाग। तू है तो दतुला बुआ ना, का करो, तू हमसे हरदम ईरखात हियो। सबसे पहिले पतोह बनि के हम ही उतरी रहन, तो हमसे है कचानी, तो अब छोटकी ही नीक लगबे करी। अभी छोटकी से नाहीं कचानी हो ना, जब छोटकी से कचाबू तब कहबू दुई के दोनों जनी वैसे ही। कौन कौन अलंग में नीक गाय दी, बड़ा नीक लागल आप सबका। अच्छा चलो, अब की गाय थे, यका गाय देखायो तो जानी हमरे घट एकदम। हे पकड़ी से जब बाल सैया जी, हिलावा सारू माल सैया जी, बगल से निकाल सैया जी, हे पतरा करिया डोले, हे नदिया के बीच जैसे नैया डोले, ओसही मोरे सैया बोले। हे नदिया के बीच जैसे नैया डोले, ओसही मोरे सैया बोले। हे सुनियो, दियो, दियो टक्कर दियो। इंडियन यूट्यूबर खुशबू बहिन जी कहे रही कि मुइली देवी जब गाती है तो मन करता है डांस करें। हे, उहे वनही जेकर एक दिन अभी लगवा देखावत रही, बड़ा मेहनत करत ही। हाँ, वनही, वनही गनवा गाए रही कि हे सैया जहिया बजारे जइहा तहिया, हे सैया ले ले अइहा ढिलही ककहिया। हे बाऊ, ढिलही ककही के नाव लइ लिहू तो हँसाई गन। हमरे मुड़ो में शायद बहुत जुआँ परि गए चीलर हो। एक दिन बैठ के हेर दिहो क्यों जनी तो, और नाई हो ढिलहिया ककहिया मंगायो अपने मर्दा से ती तो झार दिहो, कुल ढिलौआ गिर जइहें। यह लियो, मिल गई अब काम और, हम तो बाऊ नाई झारब, तू ही झारो दीदी। हम बाऊ ढिलो उलो के मुड़े का नाई झारब और बा, हाँ। काहे जगावा है, पहिले तही झारी। तो तू तो कहत हो कि पहिले इंडियन यूट्यूबर खुशबू दीदी तोहार गाई, हाँ, तो कि तो नहीं झारें, ढिलो निकारें। जा हो दतुला बुआ, बम्बई में जात पाई जाबू। हाँ, जाओ, जैसे यहाँ रहो, ठानी कैसे वहू रहो, कचाए जइहा। चलो देखो, दी था टक्करवा। हे सैया जहिया बजार जइहा तहिया, हे सैया ले ले अइहा ढिलही ककहिया। रहाई दियो, रहाई दियो, अब हमरे में तू नाई लगबू, चाहे कमेंटवा पढ़ लिहो आज वाला, हमरे तारीफ हुआ था कुलवर। अरे रहाई दियो, हमार बियाह जब तक नाई भय रहा तब तक सभे परेशान रहे कि चिरका है और मुइली की शादी हो जाए। चुप मार के जहाँ बैठी हो तहाँ बैठी रहो, हमार फैन है सब। अरे तो हमरो कहियो होइहैं। हाँ, और का, तब का भी नई नई आए बा तो के चिन्हत जानत होत ना, जब वो बेचारी पुरान होई तो वो सब फैन हो जइहैं। हे बाऊ, हम तोहरे लोग से पूछही के नाई है कि के नीक गावा के नाई, हम अपने बूडियो देखे वाले से पूछ ली था, हमार बूडियो देखे वाले बताइ दिहे के नीक गावा। हाँ, हाँ, चलो ठीक है, संझा का कमेंट हमहू देखब। अच्छा ठीक है दादा, देख लिहो के नीक गावा के नाई नीक गावा, केकर तारीफ होत है। पहिले चलो सब्जी उब्जी काटो, झट से बनाओ, बुढ़वे बुढ़िया कुल भुखान होइहैं, घरे कब्बा लड़िको कुल चिल्लइहैं। हमरे तो आठों मिला भुखाने होइहैं बेचारे। हे मुइला, आई हूँ ससुरे, नैहरे ना आई हूँ जौन मुँह बाएं अस्थिल आयु। चलो फटाक से करवाओ कुल, हम पिसना सान ली थे और। हे, अब और ना साने दादा, एक लोवा पहिले सान के धरे हूँ, और वो जौन साने जात हूँ, वो उतना साने, मने बताओ यह घर में सब है, भता है, रोटियाँ नाई है क्यों? उतने साने, ओसे ढेर अब ना साने। यहाँ पानी पिए नाई मिलत है, यहाँ बिसलेरी का पानी से पिसान सान जात है। अरे बिसलेरी का पानी नाई, वो वही में नला वाला भर के लैया है। कथू के तरकरिया काटी, गोभिया काटी की सगवा? रहे दो तरकारी, बड़की माई मझिलकी काकी काट दी है, आलू दतुला बुआ छिल दी है और सगवा मौसी बिछ दी है। तू गोभिया खोद बीन के देखो कि यहाँ तो नहीं है। अब एक एक काम पकड़ लो भाई सब, अब कचवाओ ना, बहुत गाना सुनियो। अरे दादा, भिड़त है सब, तू तो अपने पुराने अंदाज में आई गई है।